कहो बाबा। कहो। ई का देखत है? बच्चा, हमरे कुटी के रूल है, अगर झरावे कोई तो देखा, ना तो लिया के जा अपन मेहरारू। कुल केला दोनों जेल देखा था मेहरारू हमारे। तो ऐसे होत भाई, हमरे कुटी के नियम है। यस बुजरे हुआ है ना, मारे हमार जीव खाए ले गए। रो तोरे जौन है लड़का ना हो, बच्चा ना हो, भूते परे, खाते कोई चापे जाए। चल, और बाबा के लगे चलते दिखाओ। हर रोज नाटक ही होई हो। चला। पलागी बाबा, पलागी। बाबा। खुश रहा बच्चा, तार बाड़े मोटा है। अब बच्चे का समस्या बा? बाबा का करत हन, अखिए ना खोलत हन बाबा। का बा बच्चे, कौन समस्या बा? का बताई बाबा, हमरे लड़का ना होता है। बाबा, का बच्चा? इनके लड़का ना होता है। इनके लड़का ना होता है? हाँ, इनके। आय? मतलब मर्द कब से लड़का पैदा हो जाएगा? अब पता ना बाबा, नहीं कहा था। तोहरे ना होता कि इनके ना होता? बाबा, उहे हमरे मेहरारू के ना हो, तो हमरे मेहरारू को ये बाबा ना। का तकलीफ बा? बाबा, देखता हमरे मेहरारू के। ये पे बैठे, ये पे बैठे। अच्छा, यहीं आवा। हम आई, गुरु हम आई तू। अरे बाबा, बुला ही है। जितना कही उतना क्या है? ठीक बाबा, ठीक है। कितनी उम्र बा इनकर? बस ये जान लो, 22 वर्ष चलत बा। लड़किया ना पैदा होत। लड़किया ना पैदा होत बाबा। समझ तू सही जगह आइ गया। तू समझ बाबा, ये बाबा, कहो। हमार गलवा सोहरावत है। हमार कहीं शिकायत होवत है का? भगा दे कुटी पर से। ठीक बाबा, तू करा। सिर्फ लड़किया पैदा ना होत। बियाह कै साल बा? बस 1 साल होई, 1.5 साल। 1.5 साल होई गया? हाँ, 1.5 साल बाबा होई। तब तो सही जगह आ गया, समझ, भगवान लगे आ गया तू। हमारे 1 मिनट में लड़की पैदा हो जाए। हो जाए बाबा? हाँ, हाँ, 1 मिनट में। वहाँ पलक झपकत, वहाँ बच्चा पैदा हो जाए वहाँ। बाबा, हमें लखा था आई तू। कहा थे सुखियार जिन खो मार, मैं भगा दे कुटी कर। ओ, चला, यारी आवा। पहली बार ऐसा ही माल अपने पास। हाँ? देख ली? देख ले, हमार बहुत प्रिय शिष्य है, देख ले। कहो बाबा। का हो? ई का देखत है? बच्चा, हमरे कुटी के रूल है, अगर झराए कोई तो देखा, ना तो लिया के जा अपन मेहरारू। गुरु चेला दोनों जेल देखा था, मेहरारू हमारे। तो ऐसे होत भाई, हमरे कुटी के नियम है। चला ठीक बाबा, होए कैसे हो हाँ, बाबा। ठीक बा। तू चला, हाँ, वहीं जाके बैठा, हम देखत है तोहर मेहरारू। ठीक बा, बाबा, तू बैठा। हाँ? तोरे भरोसे आई। हम है सीनियर तई, गुरु हम एक तई। ठीक बा बाबा, हम चेला, पीछे चले बैठे। नहीं रहा ना, कुटी पर से भगाए दे। हम एक कराए रात जौन करे बा, हम करवा। हम का कह जात है, जड़ी हमें का खिया लेके आवत है। हम आवत। ठीक बा बाबा, आवा। जा, हम तब बच्ची तक आवा बैठे तो। आवा। आज साल लागत भगवा काम कर दिया, आज हम सब खाए रह जाए आपका। हाँ? हाँ, गाली आई के। का बताई, अब कंट्रोल ना होता। बड़ा चोलिया में होता गुदगुदी। का हो? चेला, बाबा कहाँ गए? बच्चा, बाबा का हन जड़ी बूटी खोदे, मतलब तोरे मेहरारू क जड़ी बूटी खिया के लिया का होता है, बैठे रहा तब तक। कहाँ चला गए? गए हैं ये यहीं बगलिए जंगलवा में। जंगलवा में? कौन बात है जंगलवा में? जड़ी बूटी वहीं बा ना, खोदिहे निकालिहे तबै तो। चला ठीक, कब लागी है बाबा? बस, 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 बच्चा बा, आवत है। वही जड़ी मिल गई होत ना, आज ही वहाँ बच्चा पैदा हो जात, लेकिन जड़ी मिली नहीं आए, वही थोड़ा कि, लेकिन तो टेंशन नहीं ले, 2-3 महीने बाद खुशखबरी आई जाए, जानता हूँ ना? हाँ। चला ठीक बा। बैठे बच्चा, बैठे। बाबा बैठे। आ गया? हाँ। बैठे, बैठे। बताओ, 4 सेकंड में हाँ तो भैया, तोहार मेहरारू ठीक होई। अब हो गया बाबा? अब गारंटी के साथ एक ठे जड़ी रही है, वो मिलबन के ना तो महीने ही बच्चा पैदा हो जाए, लेकिन तब कोनो बात ना है, 2-3 महीने बाद खुशखबरी आई जाए। तो बाबा, ये पिछली की माटी लागे। तू जड़ियो जब पिया है ना, तो मतलब शरीर ओकर सहन ना आए, थोड़ा लोटे पोटे लागे, ई ना तो लइके आड़े ओकर पिया है ना। कौनो दिक्कत जिन लगा, गलत जिन सोचा। कुछ शंका लागत बा। ये अपने मन से भरम निकार दा, कुछ ऊंच नीच ना आए बा। अब लिया। हाँ, चला। चला लिया जात है बाबा, कुछ गड़बड़ लागत बा। कौनो दिक्कत है फिर लेके आया। चला, ठीक है। अगर बोलउबा त घरे ही आ जात हम। हमका लागत बाबा गड़बड़ कइ देब का? शंका पेलत बा हमरे। जा बच्चा, जा। जा, भगवान के नाम ला, सब सही होए। जियत रहा, जा, खुश रहा, मजा करा। कहो बाबा, काव किए ओकरे सथवा? ओकर कुल पता ही बे अपन कर्म कांड, लेकिन बहुत मजा आए। जानता है, लेकिन आज हमार काम ना करवाया बाबा। अगले दाएं आए के रहा, दूसर आए, अब की तोहरे पारी है। काहे ना फिर एक दाएं ओका भेज दीन होता, काहे होता कुछ मंगाए होता, हम तब तक हमारा हो जात। तू याद ना रहा, कौनो बात ना ना। अब हाँ, जब अगली बार आए, अब की तोहरे पारी आए, तू टेंशन नहीं ला, हमरे साथे रहत मजा करबा तू। चला ठीक बा। तो बाबा कहा था ही, हाँ। एक भोजपुरी गाना सुना देता और तब चल जात। तोर गुरु है, गुरु से ऐसे जुबान लड़ौबे, गाना सुन, तैं हमें सुनाओ। कौन गाना सुनाई बाबा? सुना कौनो बढ़िया गाना। लख निरंजन, सुना गाना। एक्के भाई के याद रहा, लेकिन भुलाइ गए, मार दिए इन मुड़वा में, भुलाइ गए। चल, कौनो बात ना, हमार चला, देखे माफ कर दें। जे पानी लेके आओ। पानी लाए? जे। का अच्छा पानी ला। बाबा, हमार वाला चुसबा? का चुसबा? बाबा, गन्ना लाए रहे, पानी मिले ना है, तो उ पड़ोसी वाला खेतवा जौन रहा, खेतवा में से गन्ना तोड़ लाए हैं। भाग यहाँ से, भाग। पानी मंगाई दिया, भाग यहाँ से, भाग। कुटी, कुटी मार रहा है, भाग यहाँ, भाग यहाँ से।